सोची वोची नाहीं। अरे जिज्जी, तब तो नियग नेछू धमाका लिए के चाही ऐसे ही कि भाई नतिया वाला पूजा उजा करवाए रही अबकी सकठिया महिया। कहो जिज्जी। अरे हमार बहिनी काव कही, दुलहिन हइये नाई ही, नैहरे गई बाटे, अउ का बोलत उनके आवे के बनतवे नाई बनत बाटे कौनो। गए रहन पंडित जी से पूछन तो कहिन अबहीं शुक्रवार दकाई कहाँ बाटे हमार बहिनी। अबहीं यह पाख में नाई बनत है, 15 दिन और अगुआरो। नाती नाई है घरे, राम दे घर सून है हमार बहिनी, हो अपने कुल चढ़ायन बजायन वैसे करेन वरेन, हम कहन लाव तनी बाँटी आई, नाई तो कुछ अपने ही पुरवा बाँटी देई। नाही जिज्जी, बहुत नीक किहू, कम से कम यही बहाना दर्शन तो तहार होई गए। ये हम सोचत रहन जिज्जी आजकल देखाए नाई परत ही, कहाँ चली गई, कहाँ चली गई। एक दिना बड़े जने से पूछेन, बड़े जने से खाना वाना लेके जात रहे मिली पर काम करे, तो हम लपक के पूछेन, कहन अरे ए बड़े जने, कहिन का हुआ दखिनहा? हम कहन अरे आजकल जिज्जी कहाँ रहती बाटी? कहिन तहार जिज्जी ऐसा ही थी, कामे में अपने मस्त रहती हैं, खाना पानी बनावत चनावत ही। तो हम कहन चलो भाई ठीक है, जिज्जी का नाई टाइमिया मिलत है, लाओ एक दिन हम ही चली जाई मुलाकात कर आई। अरे बहिनी, ले लियो बैनवा, अब हम चली तनी चार घर और देख लियाई, दई दियाई। और ओकरे बाद हमार बहिनी पता नाई कान का होई, हमरे गठिया महिया हमार बहिनी चली नाई पाइत है। हाँ, जैसे जानो साठी का हुआ कि भगवान जाने का हुआ, जैसे बताओ ते तई मेर बतावत है। हाँ, अब चली नाई पाइत है बहिनी, दुश्वार है हमार उठब बैठब, का करी? अरे जिज्जी जानियो नाई, इहे का बोलत है, नमकवा पनिया गरमाई के धोई लियो गोड़वा। हाँ, अगर कुछ ऐसन होई तो ठिकाई जाई जिज्जी हो, बहुत ज्यादा परेशान ना हो। अरे ई बताओ, दखिनहा के देवरानी उन लोग आई कि बहिन नाई आई? काहे से दखिनहा जानो एक दिना झगड़ा वगड़ा होई गया रहू हमरे झिनकुआ, काहे लाग कि दखिनहा काकी जानो रिसिया कहूँ जाती रही। बस तोरी आग लागे, दखिनहा हमरे मुँह से निकलत है ललका। ललका काकी कहूँ जाती रही रिसियाई कहिया, तो सोचन कि ला अच्छा चली जाई तनी मिल भेटाई आई, लेकिन फिर फुर्सत नाई पाएन बहिनी। एक ठो भैंस है जान ले, जब से लाए है बांध दीन है तहार बड़े जने, जीव का नरक हमार बहिनी, जीव का नरक, कहूँ 5 मिनटवा नाई घुस के बैठे देत है। पों पों करे लागत है, बैना लेके आए, पों पों करती है घरे। जानियो नाई बड़की जिज्जी, अब यह कहब तो कहानी बिकाई। ललकाऊ जिज्जी कम नाई हैं, कम नाई हैं वनहू। अउ ऐसा वनकई देवरनियो हैं जिज्जी हो। जानियो अब यह है कि भीतरी के मार दही जरूर जाना है। जानियो हमरे तोरे है तो गाँव पड़ोसी सभई जानी गए। अउ वनके हमारी जिज्जी घर ही काव काव नाई होई जात है, देवरान जेठान महिया सास महिया लत्तरी के धत्तरी, लेकिन कहियो क्यों नाई जान पावत जिज्जी हो। हाँ, बस इतना जान लियो। अच्छा हे बहिनी, ले लियो चली हमार बहिनी, काहे से हमें औरो काम देखे के बाटा बहिनी, जान लियो कुल काम परा है जल बल ऐसे। अरे बड़की जिज्जी तू, अरे ललका बहिनी तू, हम जात रहन तोहरे हियाँ बैना दे दादा, और तू कहाँ जात बाटी उ बताओ। अरे जिज्जी हमहू तोहरे हियाँ जात रहन बैना दिया है, और तू हमरे हियाँ जाती रह्यू। गजब संजोगी है हुए जिज्जी, बताओ ले हाल, ना हम तोहरे दुआरा पहुँचे पावे, ना तू हमरे दुआरा पहुँचे पायो। गाँव भर में बाटेन हमारे जिज्जी, का करी अक्सर वो आदमी एक तो जिज्जी हमार सुबहिया से काम करत करत मर गए हम, जानियो। और हमारे जिज्जी विश्वास नहीं परी तोहरे ई, कम से कम हम पाँच बेरी चासनी उठायन, जानियो। और भूजा का अलग, उज्जर तिल का अलग, करिया तिल का अलग, रामदाना का अलग, हमारे जिज्जी कुल बान्हत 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 चनरमा निकल आई हमारे जिज्जी, एक घड़ी राती हुई गए। अरे ललका बहिनी, वह हाल तो हमरहू रहा। अरे राम दे चनरमा निकरे वाली रही, तब जल्दी जल्दी कहिन के तो लड्डू बांध दियो, तब गए जल्दी जल्दी चासनी उठायन, तब झिनकू बप्पा जल्दी जल्दी लड्डू बनाइन। हमार बहिनी बड़ी सांसत होहिन, लेकिन हे हमार बहिनी, हमरे सब इतना मेहनत कई के बनावा, अगर राम दे गाँव भरे में बाटेन। आओ सुने दखिनहा बाटी, तुहू बाटी, लेकिन हमार बहिनी बहुत जनी ना, अरे प्रसाद नाई केहू के दी है, खाए खाए ली घर ही में धरे हई, जानी। लेकिन यह मेर नाई करे के चाही भागो। अरे हे जिज्जी, का करे, इतना महंगाई है, इतना महंगाई है कि काव कहे जिज्जी। कहूँ लाए हुई है पौवा छटाक अपन, आओ अपने खाई हुई है, अपन पूज पाज के धइली हुई है जिज्जी हो। अरे अब तो मनइवे मंदिरिया पर प्रसादवा लेके जाते जिज्जी, तो उनके खाते नहीं धरते, अपने खरीदी है वहीं चढ़ाई है दुई लड्डू, ओकरे बाद पूरा बटोर के ले आई है घरे, अपन खाई है जानियो। तो अब एकर कुल का कौन बिसात है हमारे जिज्जी हो। ऐ भवानी परे जाए, सुलगा फूटे जाए दादा, ऐसन तो हम ना कबो सीखे रहन, और ना हम कबो करेन हमार बहिनी हो, झूठ नाई बोली थे। अच्छा हे जिज्जी, अब एक काम करो, अब ना हम चली तोहरे घरे, ना तू चलो हमरे घरे, ठीक है? ऐसा लाओ दोनों जनी गठरी बदल लिया जाए और अपने अपने घरे चला जाए जिज्जी, काहे से काम बहुत है, बूढ़ा के खांसी आवत है हमारी जिज्जी, पानी वानी खौलाए के देखे जान लियो कि पूजत भरे में बेहाल होई गई हमारी जिज्जी हो। हाँ, उठाए के वहाँ से लेके गएन पूजवाएन, फिर वहाँ से उठाए के लेके आएन, उन्हें खटिया सुताएन। कहत हैं बड़म, कहत है हमरे, का बोलत है, बुलबुल का पापा के रहाई दियो, ना रहो, लेकिन नहीं मानती हमारी जिज्जी। जरा से पता नहीं कान का है जिज्जी, सुबहिया से हमरा खांसी आवत, ऐसा खराई खरई होई गए। भूखे प्यासे रहो जिज्जी, अब चाहवा जना पियो तो खरैया होई जात है। अरे हमार बहिनी, वही हाल तो हमरो रहा, जैसे ही पूजन है तैसे झिनकू बप्पा पट्ट से ती चाय धई दीन। कहिन ना रुको, यही लागे लियो चाय, गरमाइत है, खौलाइत है, पियो तुम। बहिनी बहुत नीक दूधे का एकदम लिछाने दूधे के चाय बनाए रहे हुए। तुरंते दिहिन पियन, ओकरे बाद महिया फिर का बोलत है प्रसाद खायन, ओकरे बाद तो फिर गयन सोयन। आपन झिनकू बप्पा कान के धई उठाए कर सोइन है हमार बहिनी। बहुत जान लियो संभालत है वह।